या देखा, चार फोन आ चुका, मार जेरा के आफत कइ दे हैं। अरे भला, ई बतावा, हमें का गोहूँ चाउर बनवे के बा, जौन इतना एकतानी है, और सबका बोला कराइ ला। 2 ही दिन रहे त हम आउब, और पूरा काम तोहार कइ के, अभी खाए वाए हम चला आउब। बोलो दादा। खुश रहा बचवा। बचवा बचिए का बा? अरे भैया, बचवा जैसे नात पोता हो, तैसे बचवा तो कहत है। अच्छा। हाँ, ये। और भैया, ये कैसे चले भैया? हाथे पैरे से आए ना, कैसे? अरे, हाथे पैरे से आए, कौनो जरूरत हो जौन ओका बतावा। जरूरत है। का जरूरत? रजनीश से मिले का है। रजनीश से? हाँ। तो रजनीश अब कुछ देर बाद मिली है। नहीं तो हमें कपड़ा लेकर आया ना दादा। भैया। 1500 रुपया हमारा रजनीश फूंक दे हैं यहाँ। तोहार खराब कर दे हैं? हाँ, खराब। कैसे भैया? अरे, 1500 रुपया कपड़ा लेवा ले हमें। हाँ। वही देहन, ओकरी बाद वही देबे ना करता। अब वो खराब कर देहन, कथा के ताई बारात वारात। अरे, हमार शाम के बारात जाए का है, आधा घंटा बाद। तो? तो का? जब तक आए नहीं है, तब तक हम आज जाब ना। हाँ, बिल्कुल, ये बैठा रहा, आवे, आवे, तो हम बताए इनके। हाँ, आज हमें चाहिए। हाँ, ठीक है, बैठा। अब 2 दिन से हमार पेटो झरत बा और बारात चला गए रहन, तो आजो जाए के बा बारात। सार पेटवा झरत बा, का बताई हम। का हो रजनीश, कहाँ के डिब्बा उब्बा लेके जाता, कहाँ? अरे यार, हमार बहुत पेट झरत बा। का खाए ले हा? अरे यार, काव खाएन का, पेटवा सथवा सथवा ना, आऊँ पकड़ ले बा हमरे एकदम। अच्छा, 3 दिन से बारात करत आ, पेट झरबे करे। का का खाया, बतावा? और राजू, का ज्यादा कुछ थोड़ो खाए रहे हैं। हाँ, का खाए रहे हैं? 11 ठी पूड़ी खाए रहे हैं। हाँ। 16 ठी काला जाम। हाँ। पाँच ठी खपड़ा खाए रहे हैं। खपड़ा का होत है? अरे यार, खपड़ा का मतलब हुआ पापड़ यार। अच्छा। हाँ। और का खाए रहे हैं? और तो जब हम खाए रहे हैं, रात में भुला ही गए। अरे याद करा कि जा, नाइन जा याद। दाल चावल खाए रहे हैं। अच्छा। भाई, आज कोनो सट्टा वट्टा बा? हैं? आज कोनो सट्टा वट्टा है? ई का बा हो सट्टा वट्टा? अरे नौता। नौता? हाँ। नौता बा तो यार। कहाँ बा? बारात जाए के बा। अरे आज हमो के ले चला। अरे एक जने बैठा हुई है घरे, बुलाए रहे उनका, हम 1500 रुपया कपड़ा खरीदवा चुका है उनका। अच्छा। और हमार पेट झरत बा, हम कम से कम वह बीकासूल और ललकी गोलिया, हाँ, हाँ। वह खाए ही। अच्छा। आराम एक पैसा के ना होत बा। वह एकदम फिर निपट जाई। जा निपट जावा। चला घरा चला। चला ठीक है। एका दाढ़ी मोछ बनवाए लिए सब एका। ठीक है, अरे पूरा कंप्लीट करवा लेबा आज का। चला घरे पहुँचा, निपट के आवत है। ठीक है, चला। जय राम दादा। जय राम भैया, जय राम। और दादा? और ठीक बा भैया, का शादी वादी पे आई के बाद हड्डी लगा यार? ना है दादा, टाली पर से गिर गए। टाली पर से गिर? हाँ दादा। तबे तो हड्डी ऊपर निकल आए बा। हाँ, निकल तो आए बा। हाँ तो भैया, कैसे चला? हाथे गोड़े लाए। अरे हियाँ का, कौन जरूरत है? अरे हम मतलब कि रजनीश भैया जात रहे कुल्ला करे। हाँ। हमो कहे लागेन आज कहूँ जाबा होबा, हमो के हमका बरतिया ले चला। हाँ। तो फिर कहीं चला पहुँचा घरा, आवत है, हम कहीं चला ठीक है। तू हियाँ का करत हा? हियाँ भैया का बताई, इन्हीं चार ठी गोरुन में भैया हमार एकदम दिन भर लाग रही थे। एक गाय यस जाए कि माटिन खात है। अच्छा। और ओकरे केचुआ पर गया है, जितना केचुआ हम आवत है, हाँ, हाँ। सब निकाल निकाल यहाँ बगल करे। अच्छा। ये हाल हमारी बात है। हाँ, हाँ। दादा हो, ई तो जौन केचुआ निकालत है, के मछरी मारत है का कटियो में लगाए के? अरे भैया, मछरी उछरी हम ना मारित। हाँ। लेकिन ये हमस निकाल दी थे ना, ते केचुआ, केचुआ रहा थे, देखे में सब डरा थे, ऐसे हमारा निकाली थे। अच्छा। हाँ, और मछरी ना मारी भैया। हम जानी मछरी मारत नहीं, है। नहीं, नहीं। हाँ। एक जने और बैठा रहिन, वह कहाँ गइन? अरे भैया, यही कहूँ नहीं कि इंतजार में बैठा है, बैग हमरे लगे रहिन। हाँ। लेकिन यार, वहाँ लखत है, वो बारात जाए के ताई कहत है। अच्छा। हाँ। हाँ। तो अब आवे तो भाई दोनों जने इकट्ठा होए तबे जइहें। हाँ, हाँ, ई तो है। रजनीश का पेट झरत बा। हाँ। वैसे परेशान है। हाँ। यही लाते हुए बैठा है उन्हीं के इंतजार में। दादा हो। भैया। कहाँ गा बाटी न, बहिन तक का तो ना आइन। ए भैया, वो कहूँ गा है, जवन हे छिड़का जात है, हाँ, हाँ। पीला पीला। हाँ। का बा, मट्टी के तेल? ना, ओकर सेंट कहा जात दादा। सेंट आ जवन छिड़का सब? हाँ दादा, हाँ, अच्छा, हाँ। अच्छा, उहे लावे गा है। हाँ। हाँ। अच्छा। हाँ, उहे लइहें तब जइहें। ई कैसे ना भैया? दादा, हमार बहुत तेज पेट झरत बा। अरे, पेट झरत बा, काहे न झरे? तू दवाइये करता हा, 3 रोज से बारात करता हा, 51 रुपया लिखाए के 500 के खात हा, तो फिर का होई? का करी, जे पूछे तो ओकरे खिया जाई ना। अरे जा, लेकिन अपन जिंदगिया बनाई के कि खोई के? एक चीज ई बतावा, दो जने और तोहार इंतजार रखत हैं आज। ई बतावा, केहू से कहे हा कहूँ जाए का? बराती जाए कहे रहे ना आज। अरे बराती जाए, उनके 1500 रुपये खर्चा कराए देहे हा। हाँ, करा दे, कपड़ा खरीदवा रहन जाए ताई उनका तो बरात। भैया बतावा, का करी, कौन जवाब हम देई, हमसे का पूछा था? दादा, अब तो हम हाँ कहि ले ही। हाँ। उनके 1500 रुपये खर्चा कराए ले ही। बिल्कुल कराए ले, बहुत देर से बेचारू परेशान है, तुम्हें हेरत है। तो जाई हम? नाही, जाए के नाहीं ना। अरे, ई बतावा कि इतनी हालत में जाबे तो कहाँ ले हम दवाई कराउब? तू बनाए बिगाड़ के लौटा तो का करबा? हमरे फिर ऐंठत बा हमार पेटवा। हाँ, तो पेट झरत बा, यहाँ पड़त बा। आ तू अब बारात जाए के तैयार रहा। तो जान जाने अपन खराब करत, हम का करी? का रजनीश, भैया बहिन ना तैयार भए तोहरे दुआरे, इतना देर से आके बैठा ही? यार, हमार पेटवा चलबा उलबा कि ना? हमार पेटवा यार ठिकात नहीं ना। ये बतावा का? कि इनका पेट ना ठिकात बा, ये बारात करके हल है। हाँ, हाँ। और तुहूँ सरपते सीख ये सहा, हाँ। बहुत तू बारात करे के तैयार है। का करी, अब हमरो का ये कपड़ा चल के खरीदवा दे बाटी ने, हमरे रुपया के। अरे तो जब तबीयत ना ठीक तो का, अब जा चुप मार घरे जा, बारात सारात छोड़ा। जा दादा यार, हमार का भैया, तू गाँव भरे के नौता दे आ कि चला बारात चले के बा, केहू के पैसा खर्चा करा दे, केहू कुछ करा दे। ई तोहर कौन आदत है? का जानते हैं हमारे आँव परे लागे। अरे आँव परे न लागे तो एक लागे सट्टा दे, आप सबका पैसा लई खर्चा करा दे, का करे भाई? का करिए, हमार तबीयत ठीक नहीं ना, का बताइए। तो चुप मार के सबसे जवाब दे दिया, हम जाब ना। अब आवे का जने का जवाब दे दी, का कही। हाँ, ठीक है। का हो, कहाँ करे? 6 घंटा हो गया बैठे ही हमें। हाँ, यार, हमारे शरीर में एकदम जान ना चाहे है। जान हो, चाहे ना, जैसे लेके चला तुमका हम। हाँ। ले चले, गारंटी हमारे है। हाँ। हाँ। हमारे तो एकदम हिम्मत ना है। हिम्मत ना है, हम चार आदमी और करब भैया, लेकिन लेके तुमका चले, कहाँ चले? अरे भैया, ये हालत में कहाँ ले जाना? दादा, तू छोड़ा, हमें इनका लेके जाएगा बस। अरे, ऐसा ना करा इनका भैया। हमारा सिर दर्दी है, इनका नहीं ना। बहुत हालत खराब है, वो लेकिन हालत खराब हो, हमसे ना मतलब। चलिए, लेके दवाई, जाएगा तो जाएगा। दवाई वाई आप कराई। पीछे में ना होए, हमें ले जाएगा तो ले जाएगा। ले जाते। जितना हमारा भैया खर्चा करे, उतना हमारा पैसा चाहिए, 1500 बस। वह जो हम कपड़ा खर्चा करवाई बा, हाँ। तो पैसा जरूरी बा? बहुत जरूरी है, इमरजेंसी है, तब मांगत है। यार, बाद में ले लिया है। नहीं भैया, वही हमें चाहिए तत्काल। यार, वही हम दवाई करावत ही काल से। भैया, दवाई से मतलब हमें ना है ना भैया, इतना दिन हो गया भैया, अब तक का नाव ना ले, फोन करती, फोन ना उठावता भैया, इमरजेंसी है ना, पैसों में मंगवे ना करी, बहुत इमरजेंसी है भैया हमें। तो भाई, तू बारात चला जा, हम जा ना पाऊँ। नहीं, बरतियो चले के पड़े, 1500 रुपयो लेबे, और बरतियो तुमका सथो चले के पड़े। हे ले आ यार। हाँ, लावा। खराब करे यार। ले अपन 1500 रुपया पकड़ा, ताव ना देखावा करा तू हमका। ये पूरा तो ना लागत है। 1500 पूरा बा, आँखी से ओका देखा था, गऊ के तू से। नहीं, नहीं, पूरा 15 है। हाँ, तो जा भाई, तू बारात जा, हम जा ना पाऊ। नहीं तो चले पड़े ना, पैसों को उनाए ना, चलाऊ पड़े। हम जा ना पाऊ भाई। नहीं तो ले ले ना, अगर तू ना विश्वास हो भाई, चले पड़े बरतियो। हम भाई जा ना पाऊ यार। ठीक है भाई, आपका मर्जी, इतना आप समझाओ, काम रहा भाई, समझाए दें। दादा, इनका कहाँ जाए? जा ना पाऊ। भैया जाइहैं ना, इनके हालत खराब बा। ठीक है, जा। कोनो बात ना, हालत खराब है, चलते ही हम। हाँ, जा। गर्मी है, ठीक है? हाँ। जय राम, जय राम। जय राम, जा। ए भैया, तू मारे हमार नाक कटाइ लिहा। बहुत जने के नेवता दे दे, कपड़ा खरीदवाए, खरीदवाए, और देखत हा बारात जाए का, और पैसा महुआ बेचा रहा, वही पैसा सब उड़ावत हा। 500 दवाई में, 1500 कपड़ा में। का करी, ओके खर्चा करे रहे तो देख ना पड़े। अरे तो काहे कह रहा है? जवन कह पावा वही करा अपने घरे से, कर्जा लेके ना करा। अब कहूँ जाए के ना है ना, जाए के आराम करा। अब हम जाए, अब कहूँ देब ना।